बन ठन के गोरी जल्दी निकला। कहाँ जाता? जाते दूध है। हमका 2000 रुपया दे दे, जा। कहाँ जाती है 2000 लेके? गड़वारा जाता ही। गड़वारा जाती है, पहले धान निरावे का है। बस चल के निरावा। दे दे, हमरे कुछ हुआ है नाही। अरे पहले निराला, ओमें बहुत अकाज है। तू रोज यह नौटंकी करते, हमका दे दे पहले तो। नहीं, पहले चल धान निरावा। आज हमका पैसा दे देबे तब हम धान निरावे जाब, नहीं ना जाबे। आवत है, दे थी। कितना देबे? अरे दे दे, दो रहे हमरे का। चल जल्दी से आवा। हाँ, तो आवत है। निरवाइ ला तू हूँ। हाँ। और हमका जाए के है। हाँ, तो आवत है, निरवाइ ली तो कुछ है ना, सब चुका है। तो जाओ भाई। ए लखत हाँ कि धनवा निराय उठे तो चली। ए इहे जंगरा चोरावत रहत ही, रोज इहे काम है इनके, रोज इहे काम। आज हमें तेरे बताई है, मारे यहाँ उबियाल है। हमहिन अकेल केतना करी, पैसा मांगी तो पैसा नहीं निकरत। एका आज आवे तो बेझरक नाती के बताई थे। खोपड़ी हमारा वो आज है खराब। हमहिन करी और केउ करे वाला ना, लड़किया कराए, न मनसेधू कराए, हम का का करी? हमरे करे सब होई के है, जाना हमहिन खाई थे। ये चला जइहें त लौटिहें ना। अब कह देहेन, हमका बताए देहेन धान निरावा, अपना चल देहेन। अब ऐसे घूमत ही दिन में हम का करी भैया, हम तो थक गई। 4 घंटा होइ गवा निरावे गए, पानी निराइन कुछ कि नहीं, सबेरे से गए हैं निरावे। जाई देखी तो बताई इनके आज। एक पैसा इनका देब ना, अगर एको धान निराए ना होइए तो। रोज पैसे मांगत रहत हिन जौन, आज इनका एको पैसा देब ना। और रोज कहिए पैसा द्या, पैसा द्या। अब हम रात भर धान सींचे ही, और एक आज निका करत हिन, इनका कुछ जनात नहीं। तो कुछ निराऊ रहू, कब से आया है, 4 घंटा होइ गवा। सबेरे गा ही, तो हम तो सारी रतिया धनवा नाहीं सींचे। का जनी कब सींचा? हम सोवत रहे, तो धनवा देखत ही सींचत आदमी। सोवत यहाँ। बीतैया सढ़वा जऊ लागे सामानेवा, मोर माना मेहंदी के लाग जी। तो ओकर निरावत रह गई, तो हियाँ जो नहीं करत यहाँ आइके। तो का करी, का मुँह ना बंद कइ करबै? एको निराऊ, तो 4 घंटा होइ गई तो का है हियाँ? तू कै घंटा गए है? हाँ, तो हम गए रहे तो अब रात में धान सींचे, ओकरे बाद गए दूध दे, दूध दे के तुरंते तो अवधी का हुआँ रुका रहे का? का हमका देखावत रहे, हम धान सींचत ही का? हम तो सोवत रहे। सारी रात सींचे हम। का जनी का सींचे हा? और का? हाँ। और तू का निराए है, तो अच्छा निराऊ। अब तू लखा तो मुँह ना बंद कहि रहा, मुँह ना बंद कैसे कहि रहा भाई? मुँह ना बंद जिन कहि रहा, चलावत रहा मुँह ना, तो हाथों चलावा। हाँ, तो तुहूँ तो खात है, तू न करबे का? तो हम तो करत ही। का जनी कहाँ करत है? आज पीछे उड़स खड़ा है, हम डराई गए। अबे हम औते ही उड़स कानी कहाँ खड़ा ही। और का? कब के गए है? सबेरे गए है तू? तुरंते आवत ही। तुरंते आवत है। हाँ। अब हमसे फालतू बोला जी बस, नहीं भाई, होइ जाए मारपीट। अबे खोपड़ी। मार, बस मार खा ले। हाँ, हमहू मारब। मरबू का? का मरबू तू? एको काम होत नहीं तो। काम एको ठीक करे के नहीं, झूठे कहता धान सींची ही। झूठे नहीं, देखा पानी भरा है खेते में। का जनी कहाँ पानी भरा है? पूरी रात भरे ही है। भगवान भरे होइए, तू भरे है। भगवान कहाँ बरसत है तो? हाँ, भगवान कहाँ बरसत है? भगवान बरसत है। गावत रहे तो आइके भंग कइ देहन मारे में। तो ये जाए क्या, तो हुआँ जाए क्या, काम एको होए ना तो। मनई का कइले। मनई के का खाबू न का? हम थोड़े खाबे करी थे, जितना खाई थे उतना करी थे। का करे रहो? नहीं। करे है तो कूला? हाँ। कूला भाई खाए बे नहीं करी, थोड़े खाई थे, थोड़े करब। थोड़े कहाँ खात हूँ बतावा? तो कितना खाई थे? नहीं, मारब ना। अबहीं मरबे। नहीं पाबू। हाँ, गे, गे, करबो कैसे? चल जाबो भाई रोज घरे। नहीं। अब का है, पूरा धान पड़ा है। देखा तो उतनी चकेड़ी निराई ही। चकेड़ी उतनी निराई है, खेतवा कितना निराई है? खेतवा का मतलब है, जब नहीं निराई है। जब एमे भरा है तो कितना निराओ, बता, बता। भरा है। भरा है कैसे? छोड़े जात है पीछे जो निराई है, वो में। हाँ, तो का तू छोड़े जात ही तो निरावा। एक तरफ से निरावा, इसको छूटे ना चाहिए। ना निराओ। अब चलता ही बैठ जाए, आपे करा जैसे मन कहे। बहुत नौटंकी करता, पैसा मांगे है, सामान चुका है, तोका कुछ जनात नाही। पैसा मांगे है। पैसा मांगे। तो रोज लागत है। तोका कहाँ नहीं लागत? हमका कौन पैसा लागत है? हमका कौन पैसा लागत है? अब बोले जिन, अब बोले जी बस, फालतू बोले जिन, पैसा तू आपे ले रहा, हमका ना चाहिए पैसा। हाँ, तो का मांगत? मैं का मांगा थी? पैसवा जौन दूधवा बेची थ, हमार ला लेत है, बरे मांगी थी। हाँ, हाँ। बोले जिन बस। काम इसको करे के नहीं। बस। अब बस कैसे? ना तो लड़के करे काम, ना तुहिन करा। हाँ, लड़के कहा दिन बाँट दे हमार हिस्सा तो करब। तो बाँट दे। वही एक सब वही निरावत है। तो तू? हम तो जौन है दूसर काम करी थी। तू दूध दे जाबे, दूध दे जात है तो आवत है लौट के। हाँ, जब चाय बन के चाय पी उठे, तू ब्रेड लेके चलत है। तो का करी? का करी? इन्हें दूधवा देहन चलाई का? बैठा रहत है, जात है, दूध एक बहाना। बैठा नहीं रही। बोला जिन, अब बोला जिन बस। बोला जिन। इतना निरा नाही। देबे न पैसवा फिर, तो निरउबो न करब। चलत ही घरे। चला। हाँ। चलो, खाओ। खाओ।